ए सोने की रात दुखदाई रे, है जरा हिले ना डुआले। अरे भैया लोग, बहिनी लोग, काउ कही, घर कमवा करत करत जियरा एकदम कच्चा होइ जाता, कच्चा। चली आई यही ओर अपने बगिया किनारे पोखरा के लगे बैठ के सुताए। हे बहू, लाओ बहुत बढ़िया चानस है। एक झोंक तनिक भर फोन लगा के अपने अम्मा से ली बतुआए। जौने सहिया मन मन होइ जाए एकदम हल्का। ससुरे मा जब रहो ही, तो दिन रात भर मिला कुल बात जौन इकट्ठा भय रहत, ओका तनी भर महतारी से बतुआए लियो, तो मना एकदम सही हल्का होइ जात है। और बढ़िया चानस है, हियाँ केउ अइबो नहीं करिहैं यार। लेकिन तो बाबू एक चीज के डर है, हमरे गाँव की सारठ कट रही हुए, केउ न केउ तो जरूर जे अलसहा होइहैं, जेकरे आलस ढेर लागत होई, ते सोचत होइहैं, "लाओ सारठ कट मार दी, हाली से पहुँच जाब।" लेकिन त चला, कौनो बात नहीं है, अपने महतारी से बतुआते, अगर केहू आइ परे, पूछ परे, "कहाँ झल्लती हौ अकेला अकेला चोरी चोरी?" तो कह दे, "मने ई बताओ कि कहूँ के उठे बैठे फोन आइ जा कहूँ से, तो का के उठाई नहीं नाते बाते फोन?" बड़े जोर अमलियान है, अब अमल बुझाए तनी भर बतुआ चाहे जौन हो। हेलो, हेलो, हेलो। हाँ, के हो बहिनी? कहाँ से बोलत हो? कहाँ लगाए हो? अरे अम्मा, हम तोर बिटियावा रे ललका। हाँ, अपने बिटिया त भुलाए जात है यास। हाँ, रिस लाग गए। अरे हमारा बहिनी, हम कहूँ पढ़े लिखे ना आए है बच्चा, अटुआ है, अटुआ है, ऐसे उठाए लिया करी था। अच्छा अम्मा, छोड़ी कुल बात और बता हाल चाल। सब बढ़िया है बहिनी, आपन बताओ। और दमदू हमरे कैसन है? अरे अम्मा, तोरे दमदू मने बता, इतना नीक हम मरद पा है। आय, ई कहाँ ये पोखरा किनारे चली आई फोन लइके झल्लाए? किया से बतुआती हैं? अम्मा, गा हैं बजारे रिया। अरे अम्मा, इतना अच्छा है कि जो एक टोक पियार से कह दी कि अमल पानी कुल ना खाओ पियो, तो जुरतिन माना ना। हऊ का बोला अम्मा ना, लेवांग तक अब नाई कोचत हरिया। अम्मा, केहू नजर ना लगे, हम बहुत बढ़िया पाए। और अम्मा जानत है, कमवा अमवा कुल कराना। ओ देखो, अपने अम्मा से अम्मा बखानत ही, और यहाँ हमार कसर निकाल लेती काम करावत करावत ये। भीतरी मार दहजरू जाना, अघाए जाई था हम, और करत ही महतारी से बड़ाई। अरे अम्मा, हमरे ससुरे जतना मनई है, केहू ऐसा नाई है कि जे हमें मानत ना हुआ। अरे हमरे जौन मझिलकी ननदिया हुई, उनके मन का ब्लाउज पूरे संसारवा में केहू नाई सी पावत है रे अम्मा। अपने मर्दू से कहन है, "तू सिलाई मशीन आन दियो, हाँ, और उनके मन का हम ब्लाउज सी।" देखे चाहे अम्मा, हमार नंदिये हमें पैसा दिहे ब्लाउज एक सियैया, बड़ी अकिलदार, बहुत समझदार सब हैं। सोचिहे भौजैया आँख फोरत ही तो काहे ना कुछ दे दी मेहनताना। तब बहिनी परिवारवा तो नीक पहिले ही तनिक बुद्धिमानी से चलवी, तो तू रानी बनि के रहो। हाँ, तब करे अम्मा। अरे हमरे देवरू ओरू, हाँ, बियाह गवन भा, अपन अपन मेहरारू लेके बहरे नौकरी फरे अम्मा। अब का बोले, बेटउआ हमार, अरे अम्मा वो बहुत जानत है, पढ़ लिख के कहूँ नौकरी चाकरी पाए जाए, अपन परिवार लेके वो रही, छुट्टी मिला रही हमरे बूढ़ा, बुढ़ऊ मने हमरे दुई परानी, आगे चल के बुढ़ा नहीं रे अम्मा। तो हमरे दुई परानी मौज रही, यहूँ मालिक, वहूँ मालिक। अब अपन बुढ़ापा में इलू इलू करब दोनों जने। अरे हमारा बहिनी बहुत नसीबदार हो बहिनी। हाँ अम्मा, अरे अम्मा हमरे जौन छोटका ननद ही ना, वनहू कहियो कुछ पाए जइहाँ अगर, अबहीं अम्मा, अबहीं जान लो कि सक्सेस ना होई, जहिया सक्सेस होई जइहाँ ना अम्मा, तहाँ देखे मदद करिहे वनहू, कुल नंदिन, नंदिन के हमरे बहुत विचार है, पूरा अम्मा जान ले आइस करब आइस। और तोहरे कितना विचारवा है जौन आइस करबू, महतरियो वैसे ही हुकारी भरत ही खाली हाँ में हाँ मिला। अरे अम्मा, हमरे जौन पिंकिया ही, छत छत सत सत भौजाई वगैरह रहिया आगे चल के। अब वसरी पारी जाई, कुल भौजाइन लगे, अब कुल अच्छे अच्छे घर के भौजाइये रहिया, खूब उठाए उठाए हमरे बिटिया वक दिहा। अरे अम्मा, हमरे पिंकिया बड़ी दुलारी रही देखे। अरे हमारे बहिनी जी, अब तब तो देखा, कहाँ से बोलत हो बहिनी? कहाँ से बोली थे रे अम्मा, अपने गउँवा के पखरो का लंगिया, आई कुल अपना जमीन हुए। पिंकिया के पापा चला गए रहे बजारिया, तो हम कहन चानस मिला ला जाए, तनी भर अम्मा से बतुआई, या वहीं जीव मान के आई। काम धाम कुल निपटाए हो बहिनी? हाँ रे अम्मा, काम धाम कुल निपटा उपटा तब आए। देख लो कितना झूठ बोलत ही, सारा काम हम कत्ती छोड़े हुई हैं। अच्छा ये अम्मा, धर ना, धर अब हम जाई घरे। नहीं हमरे पिंकी के पापा जो तो वही हैं, ये तो ये कहिए मने घरा छोड़ तू बाहर मत जालू फोन से बतुआए। हाँ, यो जो कहूँ गाँव बड़े मनई देख ली है ना अम्मा, यह हालत मा, तो सोचिहैं दहिजरे कि कहीं आशिक आशिक से बतुआए चोरौधा। अरे नाही बहिनी, कुल ना कहो दादा, कुल मियाँ नाई ही। हाँ रे अम्मा, चाहे जौन हो, हम अपने मोछाड़ू के छोड़ तीसरे को ताकित नाई। अच्छा तो काटी थे रे अम्मा, दूसरे घरी लगाइबे फिर। अच्छा, अच्छा, ठीक हमार बच्चा, अच्छा काटो। सोचे रहन शॉर्टकट मा घरे पहुँच जाब, अब जाइत हौ लम्बा वाला रास्ता, आगे कहीं जाब तब तो ये देख बैठी हैं हम, आए रही जुआन करे। अच्छा अम्मा नमस्ते। जियो बच्चा सुखी रहो, जोर से तही बाती रहो पुतहू। काट बहिनी काट, काटे ना अम्मा। हे हम तो अपने अम्मा से अपने बड़की नंदिया के बारे में कुछ बताई नहीं पान। चला तो अच्छा कौनो बात ना है, हमार बड़की नंदी नहीं थी, चार बात कहबो करेली, बर्दाश्त कैली ला, बदियम बड़ाई करेली सबसे। कुछ केहू कह दे तो कहूँ चबदा रहत है देही, हम एतना कियर नाई करित कि मर जाई। चली दादा, हमार कुल काम परा है, वही पिंकी के पापा आ जाता तो मजा रहत कराए लेता। ऐसी जाई का? बकर तो वैसी जाब तो बड़ा लम्मा परी। का करे वैसी जाई, ऐसे जाब सारटकट मा। हाँ, जे आलसी है तही एहरा ही आवा ना। या जब दिला ना लागे आ दिलदार, हमारे गली आई जाना, आई जाना, आई जाना। इहो कुल दादा एक गाना रहा, हमरे लोग के जमाना में चला रहा। कबो कबो जबनिया पहिया आए जाता तो गाए बैठी था। जाई दादा लपक का हाली घरे। देखो, हम्मे आए कितना देर होइ गए, अबहीं लागत है फोनमा से दोबारा झल्ला लागी अपने माई से। वाह, वाह, आवत ही, आवत तो ही। अरे पिंकी पापा आइ गए हो? ई स्कूटरिया से आइ गए हो का? काहे मने स्कूटिया पानी से चलत है, तेल नाहीं लागत हो हमा। जहाँ कहूँ नजदीक रहत है, पैदल मार दीत है, पैदल गए रहन आज। अरे दादा, बहु बचावत है एक रुपया। तब का करी, माई दादा के सहारे रही ना बचाई एक एक रुपया। काव काव लायो हो बजरिया से? कहाँ रह्यू तू? मने पहुँचे के बाद इहो ना कहा चुकी, एक गिलास लाओ पानी लाई, मर्दा थकल मादल पियासल पैदल गए रहा है। पहले यह पूछे ला कि का का लायो। अरे भला भौ ही पोखरवा कलनिया बाहर चली गए रहन, बड़े जोर पेट पिरात रहा जाने। यह लियो जान परत है, हम नाई सुने रहन न। जाई था, लाई था पानी, इतना रिसही परत हो। अच्छा ही बताओ, काम धाम कुल के कर परप करे ही? ऊ का बोला, चाहिए बर्तनवा माजे रहन, और का बोला, थोरे के रही गा है। के का कत्ती बचाए हो थोरे? अरे ऊ का बोला, सड़िया उड़िया पहन लेते तो पूरे देहिया में बजान रहा था, कहूँ यहाँ लंग भीज जाता, कहूँ वहाँ लंग, कहूँ हई टोंग, कहूँ हऊ टोंग, बहुत डिस्टर्ब होई था सड़िया में। ना होत है पिंके पापा, झपिलाए देते करिया रे हाथे बर्तनवा। अच्छा, ई बताओ कि मने तू हमही से काम लेत ही, और सारे का एक चीज हमरे समझ में ना आवत कि जब तुहें हर काम मर्दे से लेक है, हाँ, तो तोहरे रहे का फायदा है यार? ये हमें मेहरारू रहे का फायदा है? ए, इतना एक बात का सौ बात सुनाए। अरे, हम वही जंगलवा कलंगिया ठाड़ रहब, केउ देखी ना, तनी झिनझिनाए देते हो। का यार, जान निकारे पमादी हो तू। अच्छा, तू कोनो पूरे उत्तर प्रदेश में घूमे हो सबके घरे? कौन कितना मर्द मेहरारू के साथे करावत होइहैं काम धाम? तो तुहू का पूरे उत्तर प्रदेश में घूमे हो सबके घरे? कौन कितना मेहरारू इतना समझदार होइहैं कि पति का देवता समझत होइहैं कि इनसे को काम ना ले। अरे तो का करी, हमहू कोशिश करी था कि अपने मर्दे से काम ना ली। कोशिश ना करो, आज से जाओ बैठ के कइ लो जौन अढ़वावत हूँ। ये तो बहुत वैसन होई है, हम झूठो बड़ाई अपने अम्मा से करा करी था। करा ना चाहत है ये एक काम। हे पिंकी के पापा, सुनो, ई बिटिया मुँहते रही रहती है, ना होती तो कथरी गुदरी छतम ना आए होते भला भाई। हाँ, मरद हुआ करिया रे हाथे। काहे तू खाए बिना मरत चुका कि तोहरे जांगर नाई है? मने कथरी गुदरी हम छतम नावे जाब, चार मनई देखिहैं तो काव कहिहैं, तुहैं थुकिहैं। हमरे यही घर ही में देख लियो, कुल मेहरारू कितना करत ही, तो अपने मर्दे से नाय करवावत ही। हे बाबू, तू काटी अंगुरी मूते वाला मनई नाई हुआ। तो का करे काटी अंगुरी मूती, छरछराए लागत एकर अंगुरी। ये मोरी मैया, एसिड वैसिड है का? अरे भला भाई, अच्छा तो सुनो ही, ना हो चलो घर के जलवे जुलवे झाड़ दियो कुल। का बोले, कमरिया मरिया पिराए लागत है हमार। और ना जब तुम्हें कुछ करे धरे का हाथ बटावे का हमरे साथे तो चला जाओ दिल्ली बम्बई धइ लो। अच्छा, हुआँ हम जो दुई रात का चला जाई ना, तो रह नाई पइबू। हुआँ एक से एक हुसन का परी रहत ही कि तुहें भुलाइन जाबो उन्हन का देख देख। हाय रे दादा, हमसे सुन्नर। अरे तो यह जान लियो, बुरी नजर वाले तेरा मुँह काला। अगले जन्म में जैसे भूत पैदा होबो। करिया, करिया। अच्छा, तो एकर मतलब जे बिटिहनी मेहरारून का नीक नीक ताड़े रहत है, ते करिया पैदा होत है? तब और का? अरे देखो, कहूँ कहो ना। हे, हँस के फुसलाओ ना, चलो, न धो साथे। अरे यार, जाओ अपने वहीं देवरू कढ़वाए दियो। देखो कहाँ है दखिनही मर्दा। लैली हम झोरक सामान, अब सीधे अंगुरी घिनाए निकरी, टेढ़ा करे के पड़ी। भाग का आओ, कराओ साथे काम। ये तो बाऊ गजब नरक कइ दिहे ही हमार। अगर ये अपने आदत से बाज ना आई और वैसा हमसे काम लिहा चाही, तो एक दिन हम चुप्पे से घर छोड़ कौनो नाते बाते में चला जाब, एक आध महीना रहब, और जब ये कई का घाय जइहें, इनका आँख खुली तब आइब। अरे बाऊ, विश्वास नाई परी, सारा कमवा लिया चाहत ही। अब बताओ, देखो ले हमरे घर का हाल, मर्दी मर्दा होइके केहू सहदो नाई काटे होता खेते मा, जौन मर्दन का काम हो वो मरी करी। एक जने दखिनाहंग मर्द हैं, खाली भरी भरी हुरी हुरी घूमा ना, बनाई दियो, भर थरिया पिया ले ली, पची जाई। का हो भौजी, काटत हू सहदवा? का मने तू भौजी का मुहाने रह्यो का, जौन देखा चला आया हो? तुहे नाई काटे वाटे चाही सहदा वहदा हो? अरे भौजी, का दिमाग खराब कइ दिहू, हाँ? इतने जोर हमरे लाग है कि सोचे रहन यही अलंग होई वरिया खेतवा खाली है, बैठ लिया। तो तू का करे सहादा सहादी काटे चली आ रही हो? अरे रे मोरी मैया, यानी कि हगास लाग है। अरे दादा, मने बताओ, तू दूधवा दुहे वाली बल्टिया लइया हो, वही बूढ़ा दूध दुहे ही। अरे भौजी, चुप रहो, कहूँ से बतावे ना जायो, हेरत रहन, ना डब्बा मिला, ना लोटा मिला, तब भागे नहीं है लइका। बतावे तो हम बताइन दिया, घबराओ ना तू। और नाई तो आज हमार वसरी सहादा काटे का रहा तोहरे दखिनहंग नाई, हमार संती, हमार वसरी सहादा काट दियो, तो हम कत्तई नहीं बताइब केहू के। और एक चीज जान लियो, ओका बालू लइकर, राखी लइकर रगड़ रगड़ बल्टी माज डारो घरे। हाँ, हाँ भौजी, ठीक है, ठीक है। कैसो निपट के हमें धोए धाए लेवे दो, यही में हम सहादा काट दिया। काट दिया बनाई, जाओ निपट के आओ और झट से बैठ के काटो। तब तक तू का करबू भौजी? अच्छा निहायत मनई हो, तब हमहू तोहरे सथवा चली चली का? कि जौन तू करे जात हो हमहू करी? अरे जाओ तू निपट के आओ, और हम अपने अम्मा से एक झोंक फोन में बतुआई। अरे हाँ, तब तक अपने अम्मा झल्ली काट दो सहादवा, ओकरे बाद हम लइ जाई घरे। अरे बाप रे, अरे दादा, ई छूट जात है जान पर तब पैंटियम। गा ठीक है, खनिया काओ काटो तू सहादा हालिस। मेरा तो मौजा ही मौजा, मौज करी बैठ के, अम्मा जल्दी चली तनी भर फोने पहिया। यह लियो, ई तो बाऊ महारानी आराम फरमावत ही। ए, ए, अरे उठो हो, तनी एक और चलो परस दियो खाए ली तो। मने खेत देख का ही मारे गर्मी के सितरी छुटत है। का भला भा मारे व्यर्थ कई दियो, हाँ? एतना हम गहरी नींद मा सूतत रहन, मारे जगाए दियो तू, अब हमार मूड़ धइली। जो हम पूरा नींद सूता नाहीं पाए तो हमार मूड़ टपकत है पूरा दिन भर। अरे यार, मने हम खेत बारी देख का ही सितरी छूटत है, मने एक और परसा लायक ना हो, चल के खाना परस देतो। हाय रे बपई, मने तू खाना परस के नाहीं खाए पावत हो। अच्छा तो ई बताओ, हम तुहें लाए का करे हई? मुँह निहारे कती? मेहरारून का मतलब और का होत है कि मर्दन का खाना परस दें, पानी दे दें, उनका ख्याल रखें। अच्छा, मर्दन का कौन काम होत है? मेहरारू ख्याल ना रखे कि उ सूतत ही तो का सूते दी, ना जगाई, नहीं मूड़ धइली। तब तो बाबू अगर एतना का सोचे लागी तो होई गए तेकर कल्याण। हमें बाबू सूते दियो, परवस के जाओ खाई लो। अब बताओ, इनसे कवन ढंग सीखी हमरे पिंकिया? ऐसे वो करी, ये हमार घर खाई और वो जहाँ जाई वो दूसरे घर खाई। ये तो सरासर गलत है। हम जाई परवस के खाई या सूता। बताओ ले हाल, सरवा अपने हाथे परस के खाना खाओ तो इस मेहरारू रहे कौन फायदा? खाना लियो अपने हाथे, पानी लियो अपने हाथे। हमें तो लागत है कुछ दिन में देहियो पिराई झूठो झूठ, कहिया आज करिया पिरात है, कहियो कहिया मूड़, कहियो कहिया पेट, तो खानो बनवइहा हमसे। हमसे तो ई कुल नीचता ना बर्दाश्त होई। अरे थोड़े तनी भर सहानुभूति होई गए, चलो आज मेहरारू दिक्के में ही, बाहरे से कुछ लइ आई, तनी मनी खाए पी लियो। लेकिन अब ई में तब कैसे काम चली? हम तो बाबू एकदम में से पाक गई, काव खाई काव पी। वाह वाह, सूतो तू सूतो, अब जौन हमरे दिमाग में आए वो हम करे जाइत है। दिन भर सूतो, रात भर सूतो, 24 घंटा सूतो, सूतत सूतत तू मरिन जाओ। लागत रहा कुंभकर्ण का औलाद तू रही। चलो भैया खरहरी। अबहीं आलस लागत है, जौन आई आवत है। कै बजा? ए, बड़ा टाइम होइ गया। रहा दो, आधा घंटा और सूत ली। जौन कुछ बचा खुचा रहा, वही पिंकी के पापा कर ले होइहैं। अबहीं जौन आई आवत है दादा, का करी, हाँ? परोस उरस का खाए वाए होइहैं, अपन खाए माजे होइहैं, सूत ली आधा घंटा और। काव कही, काव ना कही, मने बताओ, कहाँ चला गए पिंकी के पापा? आ दादा, ना बताइन, ना चताइन, खानवो नाई खाए। वैसे देखी तो लौटा गए किचन में धई दिया। हाँ, एतना नीक बनाए रहे नेसनाई मन के सर का। हम तो सोचत रहन कि दुई चार रोज में धीरे धीरे वनही से खाना बनवावे लागब। तहाँ तो वह घर ही नहीं देखा परत। हाँ। मम्मी, पापा तोहरे नाते घर छोड़ दीन। अरे चुप रे, छोटी मुँहे बड़ी बात। चुपाई मार, जहाँ ठाड़ रहे, ठाड़ रहे। वैसे अब हम भार टारे परी, हम भार परत है। का करी दादा, ई रही रही हमरे तो टेंशन बाढ़त है। 24 घंटा होइगा, उन्हें देखबे ना कि हम नजरिया से। अरे हे देवरू, अरे दादा रे, भले आई गयो, आई गयो, हियाँ आओ, हियाँ आओ। अरे दादा, ई हमरे तो मोबाइलिया में पैसा ना है भैया, कल ही से लगाई थे तोरे भैया लगे, 24 घंटा होइगा के सकलिया ना आई देखन। सूती रहन, कहिन खाना दई दियो, हम कहन कि तनिक दिक्के में बाटी, जाके परोस के खाई लेते हो। अरे भैया, खाना परोसल कीन, ऐसे किचन में धोप तोप वोप के मनो चला गए, का कहूँ। तो का करे खा हम्मा? अरे हमारे भैया, तनी अपने फोनवा से फोनवा लगौते हो, हमरे मोबाइल इटिया वराई गा है। भल ऐसन गए कि मने चार्जो ना है, मोबाइल की चार्ज रहा है। चिंता के मारे मरी जाए तो निक सकलिया नाचा था किया। आ जाओ भौजी, मने दई दिहे होती उठ के खाना तो दुबराई जाती हूँ। हेलो, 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 लगाई तो फोनवा, घंटिया जात उठत नाई है। Hello, hello, switch. ए भौजी, स्विच ऑफ है। हाय रे दादा, तू कहो भैया घंटिया जात है, कहा तो स्विचिया छाप है। अरे भौजी, पहले लाग की जात है, ओकरे बाद स्विच ऑफ, स्विच ऑफ। अब हम का करी, हमार कौन बस चल सकत है? स्विच ऑफ है तो स्विच ऑफ है, अब ऑन नाई हुई हमें लागत है। हाय रे दादा, कहूँ गलत कदम ना उठा लिया वहाँ, हम दुनिया का कही। मम्मी, तुम्हें हमार मनई ऐसा पापा के मजबूर करबो तो का होई? अरे बापा, ये का देखा था भैया, ये तो जौन मियाँ का बात कही दादा रे दादा, का बताई। अरे भैया, का कान पकड़ ली, गंगा का उठाई ली, हम इतना सुख, इतना आराम अपने मर्दे के देत रहन मने तोहरे भैया का कि का बताई। चुप रहो भौजी, सब कुछ सामने आइगा, ज्यादा बतकही ना करो। मने हम्मा नाई मालूम है कितना तू आराम देत रही हो। बस इतना ही जान लियो, टाड़ा लागे से बची गए, नहीं तोहरे देहिया में टाड़ा लाग जात। भैया लगे घंटी गा है, लेकिन अन्हा हम बताएन नाई, हम कह दिहन स्विच ऑफ है। अब इनका मोबाइल चार्ज नाई है, मने वही रिचार्ज नाई है तो हम रिचार्जो नाई करब। अब्बे चल के बहरेस भैया लगे फोन लगाए दीथे, जहाँ कहूँ होयो आराम से रहो, सुधर जइहैं या तब आयो, नहीं, नहीं आयो। और फोन तो हमसे चाहे कितनो रोइहैं, तो इनके रिचार्ज नहीं करब। मैं तो उनका मोछ याद आवत है। है तेरी याद, याद, याद में, तेरी याद, याद, याद में आ तड़फे जिया। ओ बावरिया, ओ बावरिया। अरे भाग यहाँ से, वो देखो चिरई जूझा, लड़कन का खिलौना, इनके गाना सूझा था। अरे पापा चले परदेसमा, माई सुसुकी लई लई रुआई। है सुसुकी लई लई रुआई, सुसुकी लई लई रुआई। नहीं, भाग यहाँ से। दादा मरता क्या ना करता, अब यह दिन बाकी रहा। एक ठो देवर फोन तक ना रिचार्ज करावत है, कहाँ से आपन शौक पूरा करी? अपने बिटिया का लड़का खर्चा कहाँ से देखी? लइ लिया चूड़िया, लइ लिया चूड़िया, रंगा बिरंगा पक्के पक्के चूड़ी, डेली यूज वाला चूड़ी, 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 चूड़ी। आ दादा, कौनो हरजइनिया देखायो नाहीं परत यहाँ गाँव का। लइ लिया चूड़िया, लइ लिया चूड़िया, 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 चूड़िया। कहाँ से आ हो मेहरारू? अरे अइया, अब आम खाओ गुठली गनस, का पइबू? खरीदे क है तो चूड़िया खरीदो, अभी का पूछा तू कहाँ से आयु? अरे तो लाओ उतारो तब तो। मुड़े पहिया धरे हो पहाड़े पर, नीक है कि बेकार है, कच्ची है कि पक्की है, खर उठाए लाए हो। ओका उतरतो तो ना हो कि सुतारे देखी छुई छाए। आओ, आओ अइया, पकड़ लियो ना, उतारी, आओ। हाँ, वो चुड़ियावा नीक तो देखात है। अब यही में से आधा दर्जन देतिउ, पहिन का आजमाई तो अगली बार अउतिउ तो पैसा दी। अरे अइया, ई कवन बात भय कि चुड़िया हम उधारिया दे दी, पहिन का आजमाओ तब हम पैसा दियो, वैसो कहूँ हुआ तो है? अरे मने कियन पलिसिया उतरि जाए, कच्चा ठहरि जाए, खर रहे खटर खटर टूट जाए, तो मने बौरानी है का? नहीं अइया, पैसा फेंक तमाशा दिया, पहले पैसा दियो, चुड़िया हमार नंबर एक का है। और एका जान ले भैया ना, हमार मजबूरी ना हो तो हम चुड़िया बेचत ना आए पौती तू। हमरे एक ठो देवर हाँ, कही तो भैया मोबाइल रिचार्ज करा दो, रिचार्ज करा दो, तो हमार फोनमा ताहर ना अइया रिचार्ज करावत है देवरा। काहे देवरे फायु का? अब भागो भैया, मने जौन मेर बात कही करत हो दादा, हम मने कुतुई निक जनम पावे का, का मने देवरा पर आई जाई? ई का मने बात बा कि देवरा फायु का? अरे तो मने वह तोहरे मर्दू कहाँ है जौन एस कहत हो? वह नहीं रिचार्ज करा पाओ तो कहूँ परदेस रहत है का? नाही अइया, ना तो वह परदेस हाँ, ना तो वह कहूँ और हाँ, ना जानी कहाँ बही बिलाई गए अइया। अब हमार शौकवा के पूरा करे? लागत है जरूरत से ज्यादा शौकवा पूरा करे लाग रहू भतरक सथवा, कचा घरे छोड़ दीस। अरे नाही अइया, इतना ना अकिल कट्टा है, ज्यादा माया हमरे नाही है। चार दिन के जिंदगी है, एक दिन मर के ऊपर जाए के वही हिसाब होई। हम ज्यादा यह कुल मनाए परेशान रहित, हम हाई मिला हाउ मिला, जैसन निभात है निभात रहन। गलती हमार अइया एक चीज का रहा ना कि हम अपने मर्द से बहुत काम लेत रहन। अहिरे बपई, मेहरारू काम मर्द से लेत रहू? अरे अइया का करी, पछताई था। सबके मेहरारुअन का देखी था करत धरत ही तो अपना तरसी था कि ऐसा हमहू करी धरी तो हमरो मर्दा हमसे प्यार मोहब्बत से रहता सथवा। हे अइया ले खोले ना, हम फंसाए ना रहो। अरे का फंसाई था, एक दर्जन तो मांगत ना रहन, आधा दर्जन मांगी था, इस सलहवा में कि दे नहीं दे तू सलहवा वाला। पहिन का आजमाई, प्रिंटिया उरिंटिया छुटी नहीं, तब अगली बार अइबू तो तुहाँ पैसवा दिया। अभी हइयो नाई है, धान सान खेते में परा है, कम्बाइनिया उते नाई है, काटत पीटत झुरवाई तो दीत। अरे अइया, वह आधा धान आधा पैया। जाओ ये तू अइया, तुहे लागे हमार हैया। लइ ले हो, लइ ले, लइ ले चुड़िया, लइ ले चुड़िया, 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 रंग बिरंगा पक्की पक्की पोड़ पोड़ सियला वाली चुड़िया। आइ जा बहिनी, का चाही? अरे मने चुड़िया बेचत हूँ, पूछत हूँ का चाही? जौन बेचत हूँ वह चाही, और का चाही? आ दादा देखो, ऐसा अटर सटर मर्दन से ना पूछो का चाही, नाई तो कुल कह दिए हम हाउ चाही। अरे तो दहिजरू लोग से कहा भाऊ माने का? बउरही थोड़ा ना है, इतनी होशियार होती हूँ ना तो मरद संभारे रहती हूँ। हे अइया, तू तो हमरे सास से बड़का है दादा, तू ताना मारत हूँ। अपने गाँव गड़े मनई तो फुसुर फुसुर करता है, हो बहरे मनई ताना मारे लागे। का भा इनके मर्दक हो काकी? जब गाँव भरे के लागी काकी तो केकरे बढ़िया ताकी। अरे नाई जानती हूँ। अरे यह मेहररुआ के देवरा और एकर फोन में नाई रिचार्ज करावत हाँ। निकर परिस चुड़िया बेचे। पैसा कौड़ी रहिन गा है, मर्द से लेत रही दुनिया भर काम, घरे छोड़ दीस। हाय रे दादा, कलयुग है का? तो का मने तुहें सतयुग देखात है? देख लो कैसे हमार बुराई होत है। ई कुल देख के हम मर काहे नाई गएन, का करे जिंदा है दादा, ना को हम अपन घर अपने बिगाड़े। मनई खाली मौज लेवे कत्ती बना है। अब की तो दुख पर मीठ मीठ हाँ में हाँ मिला के बात लेवे जानत है कि कुछ दिन बाद ही अपने घर का बात बताइब शुरू करे हम। हे अइया, लेबू कि ना लेबू? ना ले तो हम जाई। हे बहिनी, तू लेबू? लेहो ना हो भली भाई, ऐसने मेहरारू लेहो ना, ना और पाप लागी। ई बड़ी पापी नहीं, जब मर्दक सताए ही तो एका समाज सतावे। लई लिया जाई तो ऐसने मेहरारू मिल जाई बढ़ावा, रोजी रोटी करे सीख ली हैं, तो मर्दे कमी उन्हें खलबे न करी। हाँ दादा, सही कहो। हे सुनो, लेवे तो हम लइ ली ना, जाबे है अपने ससुरे आहै नैहरे, तो ना हुआ हमें यही में से 2 दर्जन चूड़िया दइ दियो। और अपने ससुरे से हम एक महीना बाद फिर नैहर में आवे वाली है, हमरे भौजी के हसौरी पर अइया, तब तहार पैसा हम दइ दियब। हम भाई अपने ससुरे से पैसा कौड़ी लइके ना आ रहे ना, नैहरे केहू से मांगब नाई। हे बहिनी, रहइ दे, तब तू ना ले पैबू। हम भाई उधार देब तो हमार घर कैसे चली? हमार लड़के बाले हैं आगे। अब देखत ही हो, फोन तक ना है हमरे घर का, मनई रिचार्ज करावत है, देवरो ना कुछ सुनत है। रहइ दे, हमें दोनों जनी से उम्मीदे नाहीं है। चुड़िया ले ले, चुड़िया, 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 आपके गाँव में, आपके बाजार में, आपके शहर, लेकिन शहर तो नाहीं हुआ, आपके सड़क पर चुड़िया आइ गए, चुड़िया आइ गए, रंग बिरंगा पोड़ पोड़ चुड़िया। फैंसी भी है, सियलहा का भी है, नीचे डब्बा का भी है। हे, तो बड़ा सुंदर सुंदर चुड़िया है। आवल जा चाची, आवल जा, आवल जा, लइ लिया जा, आप लायक है। हे, ना लिहो हो। काहे ना ली? मने नीक लागी तो तोहरे कहब ना लेब का? अरे ना जनती, बड़ी बद्द मेहरारू बा। मर्दा से घरेलू काम मेहरारुहा लेत रही, बस मर्दा मारे कुपुत के घरे छोड़ दिहिस। और देवरा ओरा मोबाइलिया ना रिचार्ज करावत है, जब अघानी है तब चुड़िया बेचे लागी। अरे तो पेटवा पाले क तो कुछ करबे करी, लेकिन ई भतरा काटी मर्दा से का करे काम लेत रही। रिस तो हमरे बहुत लाग, सुनि के तो हम भसम होइ गए। हाँ तो भली भागर ऐसा मनई सामान खरीद लो तो अपने लोग का पाप लागे। लिहो ना हो दइंतर कमाई, लेब तो नाहीं लेकिन मौज जरूर लेबन का। अरे दादा हो, कुल परपंच करत ही लागत है फुसुर फुसुर हमरे बुराई। अरे हे अइया, हे बहिनी, हे चाची, अरे लइ लियो ई, अरे लइ लियो। गटई का एक टिक्की के सीकड़ बेच के चुड़िया के धंधा किया ना। भाई देखो, रुपया पैसा नाहीं है, मर्द हमार है बाहरे, परदेस कमाए वाला मर्द हमार है। एक महीना में कहूँ पगार लगावत है तो वसे हम सन चिका चली था, लड़कन का खर्चा बर्चा, फीस फास, और घर दुआर चलावे कत्ती खेतों में काम करी थे, चार जनी घरे बर्तन माजे जाई थे, तब पेट पाली थे, परिवार जियाई थे। दइ दियो, अगले महीने आए पैसा लइ लिहो, तब तो लइ ली हम। हाय रे बाप, मेहरारू केतना केतना मेहनत करत ही। और एक हम रहन, एतना नीक मरद पाए रहन, चाहे तवन का सेवा करी तो हम हाथे पे लिहे रहता। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हम का करी, अन्हन आपन घर परिवार चलावत ही, हम आपन बिगाड़ के बैठे। बताओ, ई मेहरारू घरो काम करत ही, बाहरो का, सबका आपन परिवार संभारे केतना हौसला है। हे चाची, तब तुहू नाहीं लेबू, तू तो एक महीना के उधार करत हियो। और हे आइया ही कहत ही आधा दर्जन दइ दियो, पहिन के देख ली, पोढ़ होई, पालिश वालिश नाहीं छुटी, तो अगली बार आयो जब धान कटी बेचब तब पैसा दियब। और हे बहिनी कहत ही ससुरे से आन चवन्नी नाहीं लाही, नैहर मनइन से मांगब नाहीं, एनहू उधारे मांगत ही। तो ऐसन करो, हमार उठवाए दो दादा, हम जाई दूसरे अलंग देखी। उठवाए दे रे बहिनी, उठवाए दे जहाँ। हेलो। अरे अइया, जौन दतवा चियारत हूँ ना, तोहरे लोग से सुखी हमार जिंदगी रहा, हम अपने बेकार कई हैं। कहे के मौका मिल गया तो कह लिया सब। आज यह फोन रिचार्ज कराए पान लगाई अपने पिंकी के पापा लगे, देखी घंटिया जात है। Hello, hello, hello. हाँ, के? अरे दादा, ये जियरा जुड़ाई गए रे हमार जानू बानू। अरे हे हमरे पिंकी के पापा, काटे ना, काटे ना, सुन ले पूरी बतिया, कैसे कैसे चुड़ियावा बेच के फोनवा रिचार्ज कराए ना। पूरे गौवा दौरी थे, कहूँ एक आध मेहरारू लिए थी। अरे हमरे पिंकी के पापा, तू दुनिया में जाए जहाँ कहूँ हो, चला ना, हम मरी जाब। आइ जा हमार जानू बानू, हम एक काम नाहीं तोसे लेबे। मैं तनी बेशरम नाहीं आई कि माँ सहित के बनाए खवाए ना पाई तो कैसन मेहरारू हमें सबक मिल गया, चला आई। कहा और करे और सुने में बहुत फर्क है। पिंकी के पापा, घर एकदम बेकार लागत है। पिंकी के पापा बोलो, तोरे बोलिया सुने कत्ती तरस गए रहन, बोल दियो, बोल दियो, बोल दियो। हम जनवा दइ देब ददाई। अरे यार, तुम्हें सबक मिल गए तो चलो बड़ी अच्छी बात हो। जान देवे के जरूरत ना है। हम मौसी के यहाँ आए रहन और पूरे रिश्तेदारी में सबसे बताए दिए रहन कि अगर उनका फोन आए तो कोई पहली बात उठायो ना, अगर उठायो तो कह दियो भैया है ना यहाँ। अरे हमरे पिंकी के पापा, अच्छा ई बताओ, तू हमें माफ कियो कि नहीं? हम माफी मांगी तो हमें माफ कर दियो। बिल्कुल माफ करब। सबके पति पत्नी में कुछ ना कुछ गलती होत है। हमार पत्नी हमसे माफी मांगत ही तो बिल्कुल माफ करबे। हाँ पिंकी के पापा, चला आओ, हम अगले जन्म में कुतुइनी के जन्म नाहीं पावे क है कि गाँड़ खोल के घूमो और चाहे जकरे दुआरी पहुँचते डंडा लेके सोटा लेके मारे दौड़े। हमें फिर मनई जन्म पावे क है। चला आओ पिंकी के पापा, गलत काम नाहीं करब। अच्छा रखो, लड़कन का ख्याल करो, अब हम पहुँची था संझा भर में। आइ जा हमार जानू बानू, बहुत मजा लागत है। हाँ, हाँ, काटो, काटो, निकरी था। अच्छा, काटी थे। अरे दादाई, बहुत जियरा हमार हौसला हमार आवत हाँ। जाई थे, दाल, भात, रोटी, तरकारी, घिउ डार के अच्छे से अपने जानू बानू खाना दिया, हाथ गोड़ राती दबाई पे प्यार से बोला, मोहब्बत से रहा, चार दिन का जिंदगी है, आखिर एक दिन मर जाए का। हम बाबू अपने जानू बानू का अपना आई कुछ कहा, कहत कि मेहरारू जो नीक से मर्दन से रहत ही तो मर्दन का दिमाग बहुत सही रहत है। अब जब मिलब हंसते मिलब उनसे, इनाई की भरुकास मुंह फुलाए मिली। हे ऊपर वाले, तहार लाख लाख शुक्र है, हम तो बहुत डरात रहे कहूँ ताल पोखरात न धइले हुआ। चली तो बाबू हौसला हौसला कुल कैली। हे पिंकी के पापा, हे दाल भात तरकारी खाली बनाए ना, पिसना वराई गया। कौनो बात नाई है, पिसान हम कल पिसा के लई आई। का बोला, तरव तरकारी नाई रहा, घर में आधा किलो ले आलू रहा हुआ, भूज दिहन हा। अरे तरकारी कौन टेंशन है, तरकारी नहीं खवाए पाइब तो का खवाए पाइब? बिहान लाइब ना। या पिंकी के पापा, जहिया ना तरकारी रही तहिया नूने से चलाइ देब, चोखा से चलाइ देब, कौनो मेर के चलाइ लिया जाई। हले भाई, फोन पकड़ो, तुहाँ कत्ती फोन लइ आन है, हऊ टुटहा फोन दइ दियो हम्मा, ओका बेच वच दी। 100-200 का बिकाई, ढेर नाई। अभी नवा फोन हुआ, 9000 का है, एका चलाओ। हाय रे दादा, ई 9000 रुपया का करे खर्चा कइ दियो, 4-5 हजार में भी मिलत है फोन। अरे कौनो बात नाई है, चलाओ तू। थोरे कहीं पिंकियो का अच्छी अच्छी चीज दिखावा करो, और अपनो यही में साड़ी पहिने अच्छा अच्छा सीखो। हे सुनो, ऊ ब्लाउज व्लाउज काटे, साया वाया कैसे काटा जाता है, लहंगा चुनरी कैसे सिया जाता है, अच्छा अच्छा चीज सर्च करके हम सीखो कुल। और रिचार्ज खतम होइ जाई तब का करब? हे पिंकी के पापा, रहइ दियो, हर महीने ना हमार रिचार्ज करावा करो, तोहरे से हवाई फवाई लइके काम कर लिया करब। का करब, नाजायज पैसा खर्चा करा जाए जब साथ में रहा जात है। बहुत समझदार मेहरारू ही हमार। हाँ पिंकी के पापा, केहू नजर ना लाग जाए हमरे तोहरे समझदारी कब से। मन में कह दिया करो तो नाई लाग पाई। हाँ, हाँ, खाओ ना, हम जाई पनिया लइ आई, पनिया ला बुलाए ना। कौनो बात नाई है, पानी आराम से लेके आओ, हम खात हई। पिंकी के पापा हो, चुड़िया उड़िया जब से बेचन हमार शर्म खुल गया। अब आज से हमहू प्रण करी था कि तू अकेले ना आई, हमहू तोहार साथ देब, खर्चा चलाऊं, सिलाई सीख के, हाँ, मोबाइल से, ओकरे बाद हम खर्चा निकारब, वही से खर्चा देखा जाए घर के दोनों परानी। बहुत सही, बनाए ले गऊ अपन अगले जन्म के तू। ऐसे अगर बुद्धि रहेगा ना, तो अगले जन्म में फिर अच्छा जन्म पैबू। हाँ। देखो भाई, जेकर मेहरारू हमरे मेहरारू घर मिली रही होई, ते कान खोल के सुन ल्यो। हमरे घर भैया घर वर छोड़े कोशिश ना किहो। प्यार से, इत्मीनान से दोनों जने बैठ के समझ ल्यो। पत्नी पति का साथ दे, पति पत्नी का। हाँ, एक दूसरे के सुख दुख समझे के चाही और हर बात में मेहरारू गभुआ गभुआ नाहीं बोले के चाही और मेहरारुओ का पति से नाहीं गभुआ गभुआ बोले के चाही। देखो भाई, जब जोड़ी ऊपर वाले बना के भेज दिया है, कौनो न कौनो आवे ते तेका मिल जात है, तो वह कुल सोच के अपन गुजर बसर अच्छे से करो। थोड़ी बहुत गलती अगर पत्नी से होत है तो ओका अवॉइड करो, दिमाग मा ना लिया करो। और जो थोड़े बहुत गलती पति से होत है तो पत्नी ना इतना टेंशन माना। अब अगला एपिसोड, अगला सीरीज, अगला कहानी बिहान, कल।